सजाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी। ओ मेरी झोपड़ी की भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बिटिया हो, ए बिटिया। का आय अम्मा, आइ गए बगिया रखाई के? हाँ बिटिया, आइ गए बगिया रखाई के। ई देखो कच्ची अम्बिया आंधी में गिरी रहे, तो ले आएन हा संझा कहिया गुड़ उड़ ले आई, अति गलका बनाई लिया, चटनी खाए का मन है। आ थोड़ी खट्टी अम्बिया के चटनी सिलबट्टा वाली बनाई लिया, बाकी जौन है कि मुरब्बा बनाई लिया, अपन खावा जाई, अपन रख लिया भर के डिब्बा में। अच्छा ठीक है अम्मा। ला, रोटी वोटी बनी गई, निखार दियो खाई। भैया कहाँ? का जानी भैया बे तैयार भवा, वही ड्यूटी वूटी खाती ना बे, खाना खाए नहीं आवा। अम्मा। आए गए बेटवा, बैठ जा, रोटी निखार दिया बिटिया तो खाई ले। ला निखार दिया, ड्यूटी का ब्यार होती हमका। अरे बेटवा, ई महीना खर्चा नहीं चल रहा, तो तनख्वाह उनख्वाह कबे मिली? बस अम्मा, दो चार दिन बाद आवइन वाली है तनख्वाह। ला बिटिया खाना दे दे, भैया का दे दे, अब हमहू का दे दे। लिया भैया खा लिया, अम्मा खाई लियो। अरे दाल भात मिल जाए, साइत अचार मिल जाए, एकदम मन खुश होई जात है। अलहरी का दाल ही तड़का लगाई दीन, एकदम मन खुश होइगा। अम्मा बढ़िया मिर्चा से, सूखे मिर्चा से छौंका है, खा लियो। का भैया, कौनो बात है का? का रे, खाती नहीं खाना, बैठ काहे ली है? अरे नाही अम्मा, नाही बहनीवा, कौनो बात नहीं ना, बस ये सोचित रहन कि दुइ ठे रोटी बनाई देती। का है ना भैया, चक्की पर से आटा उबे नहीं बा तो रोटी कहाँ से बनाई? नहीं तो हम अपने भैया के बिना रोटी बनाए थोड़े खवाई कबो खाना, तो जनता है भैया। खाई ले बेटवा, बहनीवा इतने प्यार से बनाई से खाई ले। आटा चक्की पर से वैसे जब ड्यूटी करके आई तो लिहे आई से, एक दिन ना खाई है रोटी तो का होई जाई? अच्छा, अच्छा, ठीक है अम्मा, खाई। स्वाद दाल में बहुत है, बढ़िया तड़का लगाई से बहनीवा हमा। हमहू देखी तई खाए के। बढ़िया स्वाद है तड़का लगाए। अच्छा, चली था अम्मा ड्यूटी पर। हाँ, हाँ, जाओ बेटवा, जाओ। वैसे से आए तो आटा लिहा आए। अरे भैया, ऐसे कहाँ जात हो? अरे वो बात न कही हो का अम्मा से जौन हमसे बताए रहे? कौनी बात ऐसी दोनों बहनी भाई कैली हो कि हमका नहीं पता घर में? बताओ बेटवा। ए भैया, बताए नहीं दे तू, आज नहीं तो कल बतावइन का परी। अब बताई हो तो। अरे का बताई दई, अम्मा मनी है कि ना मनी है, यही खातिर हमरे डर लागत। अम्मा के तो जनतुआ वह पुरानी सोच। अरे बताई हा भैया, तुम बता तो सही, का पता मानिन जाए। का है दोनों बहनी भाई खुसुर फुसुर लगाया है, आखिर हम उसको कुछ बताई? भैया तो बतइहे ना ये अम्मा, हमहिन बताए देत है। भैया ना जहाँ ड्यूटी करत, जौने कंपनी में काम करत ही, वही में एक लड़की है, वही से शादी करा चाहती बहुत दिन से, वही का जानत, वही का मोहात ही। देखो बेटवा, ऐसा है, जो नियम शुरू से चला आए रहा अपने घर में पुरातिन से, वही चली। देख लियो, हमका कौनो इतराज नहीं ना। अगर लड़कीवा के घर में कौनो भाई है, तो अपन जौन है कि चलो अपन देख आओ चले, अपन जौन है कि पतोहिया ले आओ, अपन बिटिया जौन है शादी कर दियो के घर में। यह शुरू से नियम चल रहा कि बहुरिया जौन है कि लियो और बिटिया दियो। अगर बिटिया कौनो भाई हुए तो ठीक है, रिश्ता हमका कौनो एतराज नहीं, चलो अबहिन देखिए, अब चले अपन जौन है कि तय तोहरा कर लियो, और अपन जौन है तुम शादी कर लियो, तुम्हें बात तुम्हें बहनीवा के वही घर में हम रिश्ता कर दई। यह नियम शुरू से चला आ रहा बेटवा। का भैया बता ना, है कि नहीं जौन है कि कौनो भाई वाई उनके घर में? हाँ, है तो एक भाई, अब लेकिन पता नहीं वही जौन है कि प्रसंग करें कि ना प्रसंग करें। तो ठीक है बेटवा, जाए के खुदे हुआ चलो बात कर लीन जाए, बातचीत कर लीन जाए। अपन जौन है वही लगे देखो वही करो, बिटिया का अपने तय कर दे, वही लगे तुम्हार तय कर दे, दोनों जनन का एक के बारात आई जाए, वही के बाद ही जौन है कि तुम्हार हो जाए शादी। पहले बिटिया का निपाट दीन जाए, फिर तुम्हार निपाट दीन जाए दो चार रोज बाद। लेकिन अम्मा ना प्रसंग करें उनके भाई, तो उन्हें जौन है पढ़े लिखे हैं और का पता ना प्रसंग करें। अरे तो हमार जौन नियम है, जौन शरत है, वो तो बतउबे ना कि भाई अगर बिटिया दिए हमारे घर में तो हमार बिटिया तुमका लई जाए के परी बेह के। अरे अम्मा, वह बात नहीं ना, मतलब उनका भाईवा बड़ा पढ़े लिखे है, अब का पता वह कहूँ जौन है कि कौनो बिटिया के प्रसंग करे हुए तो फिर का करबे? अरे चलो बेटा, पहले देख तो आई चले, चलो। चलो फिर देखिए आओ चले। जा तुम पंचे चले जाओ, बातचीत सब जने करियाओ जाए, हम घर में रही थे, जाओ अम्मा। यही ठाई रुका, हम कपड़ा बदल के आए 2 मिनट। अरे भैया टेंशन ना लियो, अम्मा तो मान गए, रिश्ता तो आज पक्का होइन के रही तुम्हारा। चलो बेटा, हम तैयार होके आए गए ना। ठीक है, जाए अम्मा, हम यहाँ अपन हरा भैंसी देखबे घर में। रही जाए अम्मा, फोन करके 1 मिनट बताई तो दई। हाँ, बताई दे भैया, बताओ, वो जरूरी है, ऐसे थोड़े अचानक पहुँचे के चाहिए। Hello, hello. Hello, हाँ जी। अरे सरिता, या कहित रहन कि आज हमारी मम्मी आए रही और अपनी मम्मी से बताई दियो, थोड़ा बातचीत करे के रिश्ते के लिए आए रही, शादी के लिए। तो अपन जौन है कि थोड़ी देर में, एक आधा घंटा में पहुंच जाबे। ओ अच्छा, अच्छा, ठीक है, हम देखो बताई दे मम्मी से। ठीक है, हम रखी रहन। ठीक है, बाय। चलो अम्मा, चला जाए फिर, हम बताइन दी ना। हाँ, चलो बेटवा, चलो। ए भगवान, हमरे भैया का रिश्ता तय होई जाए, हमार भैया बहुत प्रेम करत भाभी जी से। हमहू मिल चुके ना, बहुत अच्छी भाभी, स्वभाव बहुत अच्छा, दुई जन का जोड़ी बढ़िया भगवान बनाए। जल्दी से तय होइ जाए रिश्ता, हमका बहुत खुशी हुए। हमार भाई अकेला है, हमका बहुत जौन है कि अपने भाई के ऊपर मया लागत है। औ बिटिया, नौकरी के साथ साथ काम धंधा करे, घर का चौका बर्तन रोटी यह करे के परी बिटिया हमरे घर मा, समझ गई? नौकरी तो करतू है, चला हमका कौनो परागलम नहीं न, करा करे अपन बेटवा के साथे, लेकिन अपन जौन है कि साथे साथे काम धंधा देखे के परी जी। काम धंधा सब आवत है घर का। बहन जी, कहे का मौका ना दई हमार बिटिया, पूरा काम धंधा सिखाएन है, एमए बीए तक पढ़ाएन है, नौकरी चाकरी करत है, और अपन घर का कामो धंधा करत है, नौकरी से लौट के आवत ड्यूटी पर से, तो सब कुछ आवत हमें बिटिया का। हमका तो रिश्ता पसंद है, बिटिया बहुत पसंद है। अम्मा, तुमका अपन पतोहिया पसंद आ गए ना? हाँ बेटवा, हमका हमार पतोहिया पसंद है। तो बहन जी, और बताओ का का डिमांड है? अरे बहनी, डिमांड से याद आवा है कि एक शर्त है, तुम्हरे घर मा तुम्हार जौन बेटवा है, उनके शादी हमारे बिटिया के साथे करे के परी। हमारे घर मा यह रीति है कि जौने घर से पतोहिया लाओ, वही घर मा अपन बिटिया दियो, तब तो यह शादी ना होइ पाई। अरे बहन जी, अब तुम्हरे घर मा जौन पुरानी रीत हुए, अब तो न रखे के माने कि आजकल के लड़की लड़कन का हम तो आजादी दिए हन कि भाई अपने आप जौन जेके संग तुम्हार मन हुए, जेके संग बियाह कर लियो, पैसा हमका लगावे, परसंगी परसंगा तू पंचे कइ लियो, लेकिन यह जौन शर्त रखे, यह हमका तो मंजूर नहीं। अरे काहे नहीं मंजूर बहन जी? अब हमरे घर मा दादा परदादन से दो तीन पीढ़िन से चली आए रही रीत, तो नियम का पालन तो करेन का, तोड़ी थोड़े दिया भाई। एक बार अपने बेटवा से पूछ लियो, अपन करे तो फिर कर ली, हमें बिटिया में कौनो कमी नहीं, पढ़े लिखे, घर के काम धंधा जाना, सब कुछ आवत वहू का। चलो ठीक बहन जी, आप कह रहे तो देखो पूछी था भाई। बेटवा मोहित, ए मोहित। हाँ, आए रहन मम्मी। हाँ मम्मी, बोलो। बेटवा मोहित, अब बताई दियो, इनके घर का नियम है कि अगर जौन है कि लड़की लइके जइहें बेह के, तो इनकी बिटिया के साथे तुमका बियाह करे के परी। बताओ, अगर तुम्हार बहिन इनके घर मा जाई, तो इनके बहिन तुम्हरे घर मा तुम्हरे साथे बियाह होई। बताओ, तुमका मंजूर है? बेटवा तो भाई हमका बहुत पसंद है, हमारे बिटिया का जोड़ी। अरे बहन जी, पहले हमारे बेटवा का फैसला तो सुन लियो। देखो, हम ई पुरानी रीति रिवाजन का नहीं मानित। माना कि हमार बहिन प्यार करत है आपके बेटवा से, तो हमें बहिन के शादी करो ना, हमरे पीछे काहे पड़ी हो? हम कौनो लड़की पसंद करे हैं ना, हम जौन है वही शादी करबे। हमें घर मा पूरी आजादी लड़की लड़कन के कि जैसे मर्जी हुए लव मैरिज कर सकत हो। या कहा थे बेटवा, मानित कि तुम पुरानी रीति रिवाजन का नहीं मानत हो, लेकिन हमार पंचन के नियम संस्कार, हमें पंचन के नियम संस्कार का तो ना ठेस पहुँचाओ। हैं, बात करे के तमीज नहीं ना कि अपने से बड़िन का कैसे बात करे के चाहिए। अब तो यह रिश्ता वैसे ना होइ पाई, जब तुम्हरे घर मा हमार बिटिया बेह के नहीं आ सकत है, तो हम वह रिश्ता ऐसे ना करबे। हमका का लड़की ना मिली है? जौने घर मा जौन है कि बहिन भाई दोनों हुए, दोनों रिश्ते के लिए तैयार हुए, वही घर मा में यहाँ शादी हुआ था। अजीब जबरदस्ती है। हम कहि दीना हमरे घर मा लव मैरिज का रिवाज है और हम कैसे शादी कर लेई? चलो बेटा, हमका 1 मिनट नहीं रुका के, जेके घर मा बेटवन के बोले के तमीज ना होए। ए, का यह शादी सही में ना होइ पाई हमार तुम्हार? अब का करी, हम तो अपने मम्मी के फैसलन के आगे हारि गए। चलो बहन जी, जब आपका रिश्ता मंजूर नहीं तो हमहू अपने बिटिया कहूँ कहूँ शादी कर द्याबे, लेकिन ई फालतू के हमहू कहिया नियम जौन तुम्हार है, घर के रीति रिवाज हमहू पसंद नहीं बिल्कुल। चलो भैया, कि पकड़े खड़े वही का। ऐसे कौन रीति रिवाज है कि जौने घर से लड़की लइहे वही घर मा लड़की दिया है? ई कौन रीति रिवाज नियम है? हैं? पता नहीं कौन से पुराने जमाने के मनई है। लेकिन मम्मी, हम तो प्यार करित राजू से। तुम्हरे प्यार के चक्कर में ही हमार बलि चढ़त रही। ई तो ख्याल करो, हमहू तो कौनो लड़की से प्यार करित बहिनियो। चलो भैया, कौनो बात नहीं, हम कुंवारी रह जाबे, लेकिन हम कहूँ शादी न करबे। अब बहिन, वह थप्पड़ मरबे ना कि प्यार का भूत तुम्हार निकाल लियाबे बहिन। कुंवारी बैठी है, इनका कुंवारी कहू बैठाई। जा रहे हम अपने कमरा का। ए बहिनी गुठुल्ला, अम्बिया छिलवा लिया जल्दी जल्दी। हाँ, गलका बनउबे तो तुमहू की एक कटोरी दइ द्याबे। हाँ, काहे नहीं बहिनी, ला छिलवाए ले, चक्कू लाया। ए बहिनी, हम सुने ना कि हाँ, तुम्हार भैया गए रिश्ता दिया खाए। हाँ बहिनी, बिल्कुल सही सुनियो। आज हमरे भैया का रिश्ता एकदम तय होइ जाई, एकदम फिट। ए बहिनी, जब तुम्हारे भैया का रिश्ता तय होइ जाई, तुम्हारा तो तय होइ जाई वही घर मा। तुम्हारे घर का तो यही नियम है ना बहिनी। हमरे भैया के खुशी में हमारी खुशी है। अगर हमारे भैया का तय होइगा, तो लड़कीवा का भाई चाहे जस हुए, चाहे कम पढ़े लिखे हुए, चाहे सांवर हुए, चाहे जस हुए, हम कर लियाब अपने भाई के खुशी खातिर। खाली हमार भाई खुश रहे। हमार भाई जौने बिटिया के पसंद करत है, उहे से प्यार करत, उहे से शादी करी। अब हमार अम्मा गई है, अब वही के एक भाई है, हमार तय होइ जाए तो तय होइ जाए, हमका कौनो दिक्कत नहीं, चाहे जस लड़का हुए, लेकिन हमार भाई खुश रहे के चाहिए बस। हाँ, हाँ, मानित है अकेल भाई, तुम्हार भाई अपने भाई का बहुत मोहातु है तुम। अउ का मोहाई ना, हमार अकेल भाई है। चलो बहिनी, अच्छी बात है, भाई का तुम्हें तय होइ जाई, तुमहू चली जइहो, फुर्र होइ जइहो। अरे आइ गई अम्मा होरी। हे भैया, आज तो भौजी तुमका मिल गई है ना? का अम्मा, देख लिहा भौजी का यहाँ, कतनी सुंदर है, कतनी गुणवारी है, आ नौकरी चौकरी करत है बढ़िया, और घर के कामो धंधा कइ लियात है बढ़िया, बढ़िया नौकरी करी जौन है, और अपन जौन है कि घर के कामो धंधा करा करी, तुमका तो बढ़िया रही का अम्मा? बढ़िया पसंद आई भौजी। हम जाई जाई आराम करे, एक गिलास ती चाह बनाए के हमका ले आओ। का बा भैया, अम्मा गुस्सानी काहे है बीती? कुछ नहीं बहनीवा, अब लड़की पसंद तो है अम्मा का यहाँ, सब कुछ तय तो वारा होइगा रहा है। हाँ भैया, तब फिर अम्मा काहे गुस्सानी? भौजी तो नीकिन रही। तब का, आ जौन लड़कीवा का भाई है, ऊ मिनाह कर दीस, कहिस हम तुम्हरे घर मा बियाह ना करबे, कौनो जबरदस्ती है। अजीब रिश्ता ई घर का है, अजीब नियम है, ऐसा वैसा। इनकी अम्मन की रीति रिवाजन पे यहाँ खूब सुनाई गई अम्मा हुआँ, ये खातिर मुँह लटका है अम्मा का। अब मना कर दीस, वह कौनो लड़की से प्रेम करत है, तो वह कौनो लड़की से लव मैरिज करी, ओके घर मा लव मैरिज का रिवाज है। चलो बहिनी ठीक, हमरी जौन किस्मत में रहा, जौन भवा, अब का बताई हम, अम्मन के आगे कहू के ना चली। अब जौन पुरानी रीत चली आई रही, अब अम्मा वही पहिया आड़ी है, चाहे हम पंचन के जिंदगी बर्बाद हुए, चाहे जिंदगी में खुश रही, चाहे ना खुश रही, लेकिन अम्मा के कहे से रिश्ता करे के परी। अब हमहू जाई जाई आराम करे। का बा बहिनी, तो भैया तो रोआवे लागा। ए बहिनी, रोआवे वाली बात है, भैया हमार बहुत प्रेम करत है, वो भौजी से बहुत प्यार करत है, लेकिन इतना रिश्ता हमरी अम्मा के वजह से खाली कैंसिल होइगा। अगर हमारी अम्मा चाहे ना बहिनी, तो रिश्ता होइ जाए, लेकिन हमारी अम्मा वह पुरान नियम माने बैठी है। अब लड़कीवा में कौनो कमी नहीं बहिनी, हमहू देखे ना, नौकरी चाकरी करत है, घर के कामो धंधा सब कर लियात है। हमरे भाई का बहुत चाहत दिल से मानत है एकदम, लेकिन हमारी अम्मा रिश्ता मना करी आई, वही मारे जौन वही के भैया मना कर दीस हमरी खातिर। चलो चली बहिनी, लेकिन तुम्हारी अम्मा बहुत गलत करती। पूरे गाँव ऐसा कौन नियम नहीं लगाए, लेकिन तुम्हारे घर में ई का जानी कौन नियम है कि जौनी घर से पतवाह लइहैं, वही घर में बिटिया बेइहैं। हमका खुदे नहीं ये नियम परसंग बिल्कुल। परसंग तो बिल्कुल हमहू का नहीं, लेकिन का करी, अम्मा के आगे कुछ चलत हमार पंचन के। चलो बहिनी, चली था अच्छा फिर। हाँ बहिनी चलो, हमका हमें भैया का दुख दर्द देखा नहीं जात, लेकिन ये अम्मा का जानी काहे नहीं समझ में आवत। ला चाह बनाए के अम्मा का दे आई जाए। हेलो, हेलो, हाँ। ए, अपनी मम्मी के समझाओ ना, ई का जानी कौन पुरान नियम माने, हमरे कुछ समझ में नहीं आवत। हमका दूसर जगह बियाह करे के हिम्मत नहीं ना अब। का बताई यार, हमरे अम्मा के आगे केहू के नहीं चलत है घर मा। चलो ठीक है, हमारी जौन किस्मत में भवा, जौन भवा। तो वहू दूसरी जगह बियाह कर लिया, महू दूसरी जगह कर लिया। अब हमार तुम्हार किस्मत नहीं मिले का एक हुए का। माँ भैया बेचारा बहुत परेशान है, और वैसी माँ भौजी, लेकिन ये अम्मा का का जानी कसक। हम देखी एक बार समझावे के कोशिश करी। ए भैया, भैया हो, चाह पी लियो। अरे नाहीं बहिनी बा, हमका कुछ खाए पिए की हिम्मत नहीं ना, ना तो हमार खाना खाए के मन करत, ना चाह पानी करे के मन करत। लई जाओ हियाँ से। अरे पी ले भैया, ई बिन कैसे काम चली बिना खाए पिए? पी ले, अच्छा थोड़ा थोड़ा शरीर कहिया नीक लागे, थोड़ा पी ले, पी ले भैया, पी ले मोर भैया, पी ले। अच्छा ठीक है, धर दियो, जब हमार हिम्मत परी अब पिए के मन करी तब पी ले अब। चली देखी भला ये अम्मा का चाह दे आई जाए, अम्मा से बात करी एक बार भला। हमका देख के हमार बहिनी वो बेचारी बहुत परेशान होई जात है, इतना हमार मोहात बहिनी वो हमका। ई का जानी बिट्टी कहाँ रह गए, अबहिन तक का चाह बनाए के नहीं लाई। बिट्टी रे, ओ बिट्टी। हाँ अम्मा, आए गए, लियो चाह। इतना टेम लागत है चाह बनाए में? ये अम्मा, भैया का दिए गए है चाह। ये अम्मा। का बोली हो? ये अम्मा, तोसे एक बिनती करी तो मान जा, ई पुरानी रीति रिवाज छोड़ दे। ए अम्मा, पता नहीं रीति रिवाज को बनावा कि जौने घर से पतवाह ला वही घर में बिटिया ब्याह। ए अम्मा, तोरे इस फैसले से भैया केतना दुखी बेचारा, आ कहूँ अंते करिहे बियाह तो का भैया खुश रही? ना खुश रही अम्मा, छोड़ दे या जिद छोड़ दे, कई दे बियाह, कई दे भैया के वही घर में, हमार कहूँ अंते कर दीस। ऐसे कैसे छोड़ दई? ऐसे कैसे छोड़ दई जिद? अरे जौन हमार आजा परबाजा कही गए, जौन ई घर के नियम है, उ नियम हमेशा चले आए रहे, उ पीढ़ी दर पीढ़ी, हम जौन नियम तोड़ी दई, ई नियम ना टूटी। जौने घर से बिटिया लउबे, वही घर में बिटिया ब्याह, ब्याह नियम शुरू से चली आवा। चाहे कहू दुखी हुए, चाहे नाराज हुए, जा यहाँ से अपन काम धंधा करो जाए। आ ये बड़ी भाई का चमचागिरी करे। ये मोरी अम्मा मान जा, एक बार फिर से कही तो मान जा, भैया बहुत रोआवत है। चली जाओ यहाँ से, ज्यादा अब हमको गुस्सा न देवाओ। उई घर में देखे कही बीत के लड़का बात करा थी, और उके महतारी लड़कीवा के, लड़कीवा तो कुछ नहीं बोली, लड़कीवा के महतारी कहत का जानी कौन नियम है, वह वही में शामिल है। उई घर में तो हम बियाह न करबे वैसे हो, जा हियाँ से, ज्यादा भाई तरफदारी न करो। ना मानी हमारी अम्मा। आ सुनो ऐसी, हम आन थक गए, हम जाई जाती आराम करे, जा बगिया चली जा, आम आम रखाए अब जाए। ठीक है अम्मा, जाइत हम। ला चाह पी, मारे मूड़ पिराए लाग वही में। का करी, ऐसा कौन जुगाड़ लगाई कि हमरे भैया का शादी वही लड़की से होइ जाए। दिमाग नहीं काम करत, नहीं जब तक बियाह वही लड़की से न होई, दूसरे लड़की से होइ जाए तो हमार भैया कब्बो खुश न रही। एक काम करी, भौजी के लगी फोन करके कुछ आइडिया लई। Hello, hello. Hello, हाँ बोलो। हाँ भाभी जी, कैसी हो? भाभी जी कैसे बोल रहे हो? अबे तो हमार रिश्ता ही नहीं हुआ तुम्हरे भैया के साथे, ना होई पाई तो कैसे भाभी जी बोल रहे हो? ए भाभी, जब हम पहिले दिन तुमसे मुलाकात ही करेन है ना, तबहिने तुमका अपन भौजाई मान लीन है। लेकिन तुम्हरे माने ना माने से का होत है? तुम्हारी मम्मी तो नहीं मान रही ना बियाह करे खातिर। वही तो भौजाई, वही खातिर तो फोन करेन कि ऐसा कौनो दिमाग लगाओ कि बियाह होइ जाए। कहाँ, अब कुछ नहीं होइ सकत है, बहुत परेशान होइ गए हम पंचे दिमाग लगाए लगाए। अब कुछ नहीं होइ सकत, जौन हमें पंचन की किस्मत में रहा वो भवा। अब अपने भैया का बियाह कहूँ और करवाई दियो, और हमहू कहूँ और कर लिया, चाहे खुश रहियो चाहे ना खुश रहियो, का बताई। लेकिन एक बात बताई, खुश तो हम बिल्कुल ना रहबे। हमहू कहियो सोचित कि कहूँ और बियाह होई तो हम खुश न रहबे, हमहू बहुत रोइत, लेकिन का करी, कलेजे पे पत्थर रखे के परत हमहू का। ए भौजाई, जब से तुम्हार रिश्ता टूटा भैया के साथे, भैया बहुत रोआवत है, बहुत रोआवत, राती दिन ना खूब रोआवत है। का करी हो फिर, बहिनी आई समझाए बुझाए के रखो। अब बड़न के आगे हमार पंचे क नहीं चल सकत ना। अब जौन रीति रिवाज तुम्हरे घर मा है, अब हमें पंचन के घर मा ई सब नहीं नियम माने जात, पुरानी रीति रिवाज। अब का करे, हमार भाई तुम्हरे साथे बियाह कैसे कर लिए? वह तो कौनो लड़की से प्यार करत है और हमारे घर मा लव मैरिज अलाउड है। बस भाभी, एक तरीका हमका समझ में आवत है, तुम्हार और भैया का बियाह तो हम करवाइन के रहबे, जौने हमार भैया खुश रहे हमेशा। बस अब हम ठान लीन है। लेकिन कैसे बहिनी, कैसे बियाह करवाए के रही हो जब तुम्हारी मम्मी नहीं राजी हैं? हाँ करिहैं ना मम्मी, लेकिन बियाह जरूर होइ जाई। हम समझे नहीं बहिनी। चलो अच्छा भाभी, फोन रखित, हम जाए रहन घर का। अब तो बियाह हम करिन के करवाइन के रहबे, तुम्हार पंचन का मिलाए के रहबे। हम अपने भाई के लिए कुछ भी कर सकित, कुछ भी। हेलो, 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 हेलो। अरे दादा, कौनो गलत कदम ना उठाए लिए बहिनियो। हमका जाए के पड़ी जल्दी इनके घरे। अब हम जौन सोचेन उ करिन के रहबे, तब तो हमार भाई का बियाह होई, न रही बांस न बाजी बांसुरी। तनिक आराम कर ली ना तो जाके मूड़ उतारा, नहीं तो वहाँ मूड़ जैसे मारी फाट जात। चली देखी, चले हम आपन तरे चली जाई और बिटिया का भेज दे चौका बासन आपन करे आई हैं। तुम कैसे बच्ची हमें दुआरे पहुँच गई हो आइ के? का बहिना कौनो कसर रह गए बेइज्जती कराई के? आय? अरे सरिता, तुम यहाँ? सुनो, तुम्हार बहिनी कहाँ? जल्दी बुलाओ इनका पहले। बहिनिया इनकी गई आम रखावई। का होइगा, का होइगा? सरिता, कोनो बात होइगा का? ए, जल्दी से ढूंढो अपनी बहिनी का यहाँ। अबे हमसे फोन पर बात भई, कहिन हम घरे जाए रहेन और कहिन हम तुम्हार शादी कराइन के रहबे, अब चाहे जौन होई जाए, और का जनी का कही के बस फोन काट दीन और जल्दी से कहिन जाइत हम घर का। अब यहाँ आई नहीं, जल्दी देखो कहाँ है पहले, कैसे, हमका कुछ समझ में नहीं आ रहा, हमरे अंदर बहुत घबराहट होइ रही। ई का कहा तरिया हमार बिटिया? कहाँ हमार बिटिया? जल्दी ढूंढो, जल्दी देख के बेटा ना, अंदर तो नहीं ना? जल्दी देखे माँ बहिनी, वह कहाँ है? ए जी, पहले घर मा ढूंढो, कहूँ घर मा तो नहीं ना? हमका बहुत देर लागी रही, जैसन फोन काट देन, जैसन कह के हम तब से बहुत एकदम घबरा गए। अरे राम रे राम, सब निकल का रे भगवान। बहिनीवा रे, ए बहिनीवा, निखरिया, दरवाजा बंद करे, का जानी, बहुत डर लागत है अम्मा। ए बिटिया, बिटिया निकरिया, नहीं हम तोरे बगैर मर जावे, निकरिया बिटिया रे। ए जी, दरवाजा तोड़ के देखा जाए, तुम्हार बहिनी हम कुछ कर न लिए गलत। बहुत डर लागत, जल्दी जाओ, तोड़ के दरवाजा। काया करे जात रही बहिनी भाई, काया करे जात रही, अपने आप का खत्म करे जात रही, खाली हमरी खातिर। ए भैया, काहे हमका बचाए, काहे हमका बचाए, हमका मर जाए दे तू, मर जाए दे तू, कम से कम अम्मा तोहरे साथे बियाह तो कर दिया भाभी का। चुप करो, तुम मर जाते तो हम का खुश रही पाइत? हमरी खातिर इतनी बड़ी कुर्बानी दिहे चलियो, हैं? अबहीं थप्पड़ मारब तुम्हारे। का करी भैया, जब अम्मा बियाह है तुम्हार करे के राजी नहीं, तुम रोज रोए रहे हो वही दिन से, तो हमका नहीं देखा देखी का, का करी तो फिर का करी? कम से कम हम ना रहबे तो हमें बियाह के सवाल ही ना उठी। फिर तो यह वही ना कि सीधा तुम्हार बियाह कर दिए, हम रही तो यह कहती अम्मा कि जौने घर मा पतोहिया दियो, पतोहिया लाओ जौने घर से, वही घर मा बिटिया बियाहो। जब बिटिया रहबे न करी तो का बेही है? कौनो बात नहीं बहिनी, हम बियाह न करबे त न करबे, हम खुश रहबे आज के बाद से, लेकिन आज के बाद से ऐसा गलत कदम ना उठाओ। नाही बेटा, हमका अपनी गलती का एहसास होइगा। अगर हम ये जिद न करी तो हमार बिटिया आज का इतना बड़ा गलत कदम न उठौते, अपने जान पे यहाँ बाजी लगाए दिहिस। हम गलत हन, माफ कर दियो हमका सब जने। हे बिटिया, तोहू माफ कर दियो, आज के बाद हम कौनो रोक टोक न लगौबे। अब बियाह के लिए हम राजी होई गए ना। हम बहुत गलत रहन, का जानी कौन पुरान रिश्ता हम पुरान पीढ़ी का निभाए रहन, लेकिन नहीं, जहाँ लड़कन का खुशी हुए, महतारी बाप के खुशी है। आज से तुमहिन दोनों जने हमार बेटा पतोह है, अब धूमधाम से अपने बेटा पतोह का बियाह करउबे। तो देखे भैया बाबू लोग, कबो कबो बड़े बुजुर्ग गलत होत है। हाँ, कबो कबो लड़िकन के आगे झुकक पड़ जात है। बड़े बुजुर्ग के नियम बनाए कबो कबो गलत साबित होइ जात है। हमेशा जरूरी नहीं कि बड़े बुजुर्गन के नियम सही रहे और बच्चन के खुशी के लिए नियम तोड़े के परत। तो भैया बहिनी और ये बाबू लोग, आप लोग का वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बताएं। और दिव्या आरवीएल चैनल नाम है, चैनल का नाम है, तो सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो। कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखियो।